पांड़े जी, ए, अरे कहाँ चल दिहो? देखा सुन लियो तब जाओ। पांड़े जी? ई तो पहली दफा सुनित बा। मामला का है मनफैला देवी? आज हलाल करे के तैयारी में तो नाई हो पांड़े जी का? यतनी इज्जत हजम नाई हो रही है हमसे। बताओ, जल्दी बताओ, का मामला है, का चाही तुहैं? नाहीं पांड़े जी, यस कौनो बात नाई है, हलाल वलाल नाई करबे हन, तोहार हम बहुत इज्जत करित है, बहुत ज्यादे। ना, ना, इज्जत आबरू तो तू खूब करत हो, अमहन हम्मे तनिको भर शंका नाई है। तू काम बोलो, काम बोलो जल्दी से। अब जैसे तू जानता है कि रक्षाबंधन आवे वाला है, तो अमहन हम अपने भैया के अब की बार सोने के रक्षाबंधन बंधबे हन, तो वह 8 रोज पहले तोहें बताए देत बा कि व्यवस्था किहे रहो रुपया पैसा के, जौने मौके पर कौनो नौटंकी न हुए घर में। सोने के रक्षाबंधन? मने तोहार बुद्धि तो नाई भरिष्ट होई गए है मनफैला देवी। उनके सार के तू सोने का रक्षाबंधन बंधबो? न एक ठू अंगूठी दिए खत्ती 3.5 घंटा हम रिसियान रहन, तबो सार नाई दिहिस हम्मे। मोटरसाइकिल मांगेन नहा तवन तवन के आज तक नाई जुहान। अब हम दइ दइ रुपया, सोने का रक्षाबंधन बनिहैं उनके ससुर बहल लागे। ई मुँह मसूड़ी के दाल, हमरे करेजे तो नाई होई मनफैला, जवन कहे तवन साफ। हम उखड़ी बेच के एतना मेहनत कइके रुपया कमाइत है, वका दइ देब न सार के सोने के रक्षाबंधन बांध जाई। मैं उनका मुँहा है सोने के रक्षाबंधन बंधावे लायक? आज तुमने कह दिया है, मैंने सुन लिया हूँ। अगर दोबारा तुमने इस सोना चांदी का नाव ले लिया, अरे तो रामो राम बताई थे, उठा लेब लाठी। अब इतनी मार मार देब कि देह में कहूँ दर्द न बची, जहाँ करिया न हो जाए। मैंने देखा यह जबरदस्ती, वाह सार गदहा बहला, जय रोज उनके सार के देही में जांगर नाई रहत, तय रोज तो हमरे घरे टिका रहे। यही हमार कमाई ऐसा चुन चुन के खाया है सार, जैसा भैंस के पीठे बगुला बैठ के चुन चुन के खा रहा हुआ। अब जैसा खाए पी के तेका देही जांगर भय, तैसा पहले हम ही चढ़ बैठा सारू। अब काम बूत करे के बारी आए तो भाग गए अपने घरे। अब उन्हें हम दे दे रुपया सोने के रक्षाबंधन बांधे खातिर। चली जाओ हमरे समाने से, ना जाओ कहूँ हमरे अंदर का शेर जाग गया। अरे तो गुड़िया कइ देब मार के तुरंत आई। बस पांड़े, खबरदार होइ जाओ, अब यक्का जबान जो तू हमरे भाई के खिलाफ में बोल दिहो, अब यक्का इज्जत तोहार धय उठा के राखब नाई। अब जवन ई शेर के धमकी दिया था, शेर जाग जाएगा, जाग जाएगा, आज ओका तू जगाए दियो। 17-18 साल होइगा धमकी सुनत सुनत, कबो ओका हम देखे नाई आज तक। आज ओका जगाए के तू बहिरे करो, हम देख ले कौनी मेर बाय। बहला बाय उ, नहीं सोने क अंगूठी नाई दिस, मोटरसाइकिल नाई दिस, अपन बिटिया दे दिन, तोहार कुल खानदान चल गई तो नाई ओकर धन्य मनौते। वह लोग ना पसीजा होते ना तो घूमते हुए हर हर साँड़ बहला यस, के पुछत्तर न होते, हर हर मुँह मारते वैसे कति कहा कुकुर यस। जगाओ तू अपने अंदर के शेर और निकारो बहिरे ओका। अगर ओका हम नाथ न पहिरा दिहन तो हम कलानाथ का बिटिया नहीं। जैसे तू हमरे इशारा पे नाचत हो, वैसे उ तोहार शेर यहीं कत्थक करी, यहीं सबके बीचे में। निकारा, ये ठाड़ का हो? ना, ना, शेर और बहरे नहीं निकलेगा। काहे से गजोधर पांडे अहिंसा के पुजारी हैं और महिलाओं के साथ तो बिल्कुल हिंसा करना पसंद ही नहीं है पांडे जी को। शेर निकलता है जब युद्ध छिड़ता है। महिलाओं से हमारा कोई युद्ध नहीं है, महिलाओं से हम प्यार मोहब्बत से बात करते हैं, उनके साथ बहुत अदब तहजीब से पेश आते हैं। मैंने तो आज या तो तू 50,000 रुपया हमें देबो, हम अपने भाई खातिर सोने का रक्षाबंधन खरीदब, और या तो तू अपने अंदर के शेर बहिरे निकाल के देखइबो हमें कि कौनी मेर ओकर रंग रूप बाय। मैंने देखा यह जबरदस्ती, यस है मनफैला देवी कि रुपया तो हम न दे पाइब, काहे से रुपया न जाए चाहे हमार जीव चला जाए, उ हमें मंजूर बाय। दूसरी चीज, ई शेर चीता हमारा जौन है अंदर का, वो महिलाओं के सामने थोड़ा शर्माता है, शर्मीला है, यही लिए वो बहरे नहीं डरियाता है। वो तब आता है बहरे जब आदमी लोगों से हमारा पंगा होता है। तो ई दुइनों चीज हम न कह पाई। आगे तोहार जौन मन कहे तवन तू कह लो मनफैला। रुपया तो पांड़े जी हम लइके रहब, चाहे तू ओका प्रेम से देबो, चाहे जोर जबरदस्ती के देबो। काहे से हम अपने भाई से वादा कर चुकी हैं सोने का रक्षाबंधन बांधे का, और वादा खिलाफी हम आज तक कबो किहा नहीं। कौने आदमी से तू वादा के बात करत बाटी मनफैला? अरे वो कुल एक नंबर के गड़बड़ला है सारे, उनके बाती के कौनो भरोसा हइये नाई है। हम उन्हें परतिया के देख लिहन, 17 साल होइ गए, नई बात नाई हुए। वही बियाहवे महिया खाली हमार वो इज्जत सम्मान किहिन नहा थोर बहुत, उहउ दतिया म सेंदूर दान भए के बाद भिनहवे से बेइज्जती करे के शुरू किहिन सारे, आज तक हम्मे जलील करत चला आए। अब तो बस पनियो दियत उनके ससुर लोग के संकोच लागत है, हमें जहाँ तक जानकारी है। तब यस मनई के साथे वादा वादा के बात तू न करो। तुहैं उ बरगलाइ लिहे बाय सार, यही नाते तो तुहसे उ कहिस ई कुल बात। हमसे केतना दिन से घड़ी मांगत रहा, कहाँ दिहन सारे कहिया? वकरे चक्कर म तू ना पड़ो मन फैला। तुहैं जवन कुछ चाही, सोना चांदी हीरा मोती, तवन खाली एक दाईं कहि दियो, चलो फट दे मस्किनवा लइके चलित है, 2-4 लाख का तुहैं खरीद के दे दिया। लेकिन वकरे सारे खरती तो एक धेला हम न देब, चाहे हमार गटई कट जाए। रुपया न देबो पांड़े जी, तो आज हियाँ महाभारत होई और खूब नीक के होई। तुहैं हम सुख से सांस न ले देब और का कह जाई फालतू। मने उ सार मरकहवा त का यस कवन चूरन खवाए देहे है रे मन फैली, कि त हमरे बतिया माने नाहीं तैयार हइस। अब यस है कि महाभारत होए, अब चाहे सारे क विश्व युद्ध होइ जाए, गजोधर पांड़े एक नया पैसा नाहीं देहे। आज हमें कुल मंजूर बा, रुपया देब नाहीं मंजूर है, उहउ अपने सारे का। अब सार हमें बहुत कलपाए चुका है, 15 दफा मारे है हमें। मैं सार मारे लागत है तो नाहीं सोचते कि उनका हम जीजा होई और उन्हें दे दी हम रुपया। ना, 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 नाहीं संभव है। तोहार जौन मन कहे तौन करो। अरे पांड़े बाबू, तुहैं तो जब देखो तब तितिरवन घत बजते रहत है दुआ परानी। अरे कबो तो सुकून से बैठ जावा करो हो, हाँ? हाँ पांड़े भैया, तैसा हरदम लड़े भिड़े एक ठो बहुत बड़ा नुकसान है तोहार। आज तक देखो तोहरे एक्कै ठो लड़िका है, जब 17 साल से तोहरे दुआ परानी के बीचे में कबो बैठबै न किहिस, दुआ जने के मत मिलबै न किहिस, तब लड़के बच्चे हुए कहाँ से? तू यह चीज के बारे में विचार करो पांड़े जी, हरदम नाई ठीक लागत कि लड़ाई करो। अरे कबो प्रेम से बातचीत कै लीन करो, तोहार आपन निजी मेहरारू हुए। यही नाते तो हरदम बड़ा बुतान रहत है नास कटाऊ नहीं का। अब दूसर कौनो मेहरारू हुआ तब गाल अब गाल धई के यस बतुआते कि मने पूछो ना, आ हमसे बतुआते इनका नानी माई उखड़ परत ही तुरंत। अब ई तो गलत बात है पांड़े जी। जब पूरे दुनिया में जब सबसे तू प्रेम मोहब्बत से बात बतकही करत हो, तो अपने मेहररुआ से दुइ बात बोलन तुहैं का दिक्कत है? बेफजूल के बतकही न केउ पहले का, नहीं बात खराब हो जाए, कहे गई बाय का। मने यह दुनिया में केउ अपने मेहरारू से प्रेम मोहब्बत से बात कर पाइस है? उहै शादी के 4-6 महीना तक चलत है कुल। ओकरे बाद यह धरती पे केउ हइये नाहीं जे अपने मेहरारू से प्रेम मोहब्बत से बात करत हो, तो हम ही कैसे कह लेई? तोहार तो बियाह गवन भय नाहीं, तू का जानो मेहरारू का तकलीफ होत है। उ तो खैर कुल ठीक है कहत हो पांड़े जी, उनका कुल छुआड़ा, उ तो रोज के टहल हुए। ई बताओ कि आज तोहरे दुआ जने काहे जूझत बाटे हो इतनी देर से, हैं? कुछ मामला है का? जबरदस्ती किहे बा इतनी देर से, अब का बता दी काका। वैसे रक्षाबंधन का त्योहार है, हमहू जानित है, सबे मनावत है, अपने भाई वाई के रखौनी बांधत है, ले जाए के रेशम के बांधत है, केउ डोरा धागा बांधत है। ई कहत है कि हमें 50,000 रुपया दे दो, हम सोने का रक्षाबंधन बांधब अपने भाई के। मैं देखत है का, हैं? ई कहाँ के जबरदस्ती बतवाल बाय? सोने के रक्षाबंधन? अब जैसा तोहरे सब भाई बड़ मनई हुआ, तू यहूँ जमींदार बाटे, उतना खेत बारी तोहरे है। अब मन फैला के नैहरौ तमाम खेत बारी जगह जमीन बाय। तोहरे सब बड़ मनई आदमी हो भाई, सोने के बान्हब चाहे हीरा मोती के बान्हब, कुछ कमी थोड़ा बाय तोहरे। अरे जादेव काका, मैं सोने के रक्षाबंधन बान्हे लायक हथवा तो होए के चाही। भाई ससुर बहल्ला, जब से उनके देही में जांगर भय, तब से जैसा ये फोन करती, फट दे मारे पहुँच जात है, हमें मार गिरा दियत है। और नहीं हम दे जाई सोने के रक्षाबंधन ना दियब, कौनो कर्मे ना दियब, चाहे जवन कुछ हो जाए। अब बिना लइले है हम मनबो न करब, चाहे जवन कुछ करे के पड़े, का जान लियो। ना, ना, पांड़े जी, ऐसा है कि ना तू पिछड़े के तैयार हो, ना तोहरे मलकिन पिछड़े के तैयार बाटी। दुआ जने में एक जने का तो नौ होए के पड़ी, तब ई मामला बैठी, नाहीं तो बड़ा भारी बवाल हो जाई भैया। यह हाल में एकर कुछ न कुछ बीच के राह निकरहिन का परी भैया। तो तेका हियाँ आओ, हरिया आओ। थोड़ रुपया के बात नाहीं है चिरौंजी बाबू, पूरे 50,000 मांगत है हमसे। अरे 2-4-6 हजार हुआ तो हम दई के पीछा छोड़ाए ले, लेकिन हमरे रुपया है कर मतलब ई थोड़ा होत है कि वका उड़ाओ बिना मतलब के, हैं? जा हद भे नहीं कर, तोहार बुद्धिया काहे नहीं काम करते पांड़े जी, हमें बताओ। 50,000 रुपया में तो पूरे 15 दिन तक मौज करबो, मौज। अब पूछो कैसे? अच्छा, कैसा है? ना लइका जाओ मस्किनवा में 50,000 के सौदा, जवन कुछ कहे तवन खरीद दियो, अब काल्हिन पठाई दियो नैहरिया का। कह दियो जाओ आपन आराम से रखौनी उखौनी बान्हियो, अब 15 अगस्त तक लौट आयो। अब आज 2 तारीख हुए, 15 दिन आज से 13 रोज है। यही 13 रोज बढ़िया मौज करो, माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, न केउ पूछी, न केउ हाथ पकड़ी। समझते हो, हइये नाई पांड़े जी, 50,000 में तोहार कुल मुराद पूरी होइ जाई। ई बतिया हमरे खोपड़ाई में काहे नाई आया, वहीं तक हम नाई जान पाइत है, सोची न पाए ना हम यहाँ का। तब हम 50 नाई, 60, 70 नाई, कहे तो लाख, 2 लाख दइ दिया या ना, अब कोई टेंशन नहीं है। आप बौरहा भयो पांड़े जी, 50 में जब काम हुअत बा, तब तू 60, 70 लाख, 2 लाख काहे बझावे में लपटियान ह हो? सस्ते में हुअत है तो ओका होइ जाए दियो, बाकी रुपयवा तू आपन जौन खेले खाए वमहन लगाए दियो। तू ठीक कहत हो चिरौंजी बाबू, अब हमरे समझ में आ गया, खोपड़ी में बात फिट होइ गया है। ठीक है मनफैला देवी, हमें मंजूर है। जैसे तोहार भाई हुए तो हमार सारो तो हुए। अब सारी खुदाई एक तरफ, जोरू का भाई एक तरफ, हमें ई कहावत नाहीं याद रहा। अब वही है चिरौंजी भैया याद दिवाइन है। चलो तुम्हें फट दे जौन कहो तौन खरीदी, 50,000 तक सामान खरीद लियो और 2-4 हजार और अलगट्टे से खर्चा लइ लियो। जैसे जाबो हुआँ वतना दूर, तब मर मीठा कुछ लइके जाबो। लड़कियाँ हैं तमाम, तोहार घर हुए, जाओ, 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 चलो। हाँ, तो यह तू पहिले समझ गए होते तो इतना बकठैठै काहे करे के पड़त हमें? नहीं, नहीं, मनफैला यस नाई है। जैसे रुपया पैसा के जहाँ जिकर आवत है, तहाँ पांड़े जी के बुद्धिया बंद होइ जात है, कामे नाई करत है, नहीं, ओका समझावे के पड़त है। तो वह हमरे लोग नहीं समझा दिया ना, तो इनका बुद्धि दोबारा से सही जगह पर आइ गए है। अब तो लइका जाओ मस्किना में 50 नाई 60 के खरीदबो, तबो खरीद दे हैं। जाओ, जाओ, जाओ। हाँ, सही कहत हो काका, रुपया के नाव सुनते ही इनका दिमाग डिस्टर्ब होइ जात है। ठीक है, चलो, चलो जल्दी।